अरे सुन था, पता ना सुनबो नाई करते हैं। लागत कान में बहिर उहिर होइ गइन का। सुन गया, आज हमके गोलगप्पा खाए के मन करता। पता ना, देखी देवरवन आई हैं का। चलो। यही पसरा है, तोरे कनवा सुनात नाई बे। सुनते, आज हमके गोलगप्पा खाए के मन करत बा। बड़ा गोलगप्पा खाए के मन करत बा। अगर 20 हाथ के जीभ दौड़ी होई ना, तो बतावा रही, खुरपी सार बिल्कुल काट लेंगे। अरे, काहे ना काट लेबा? गोलगप्पा खाई, जेब में खाली 10 ठे रुपया बा, इनाई दाल, नून और तेल, सब्जी चलाई, ओकर ना देखत हन, गोलगप्पा खाई। तू 10 रुपये की बीड़ी पी ले जात है। सबर करो। और हम कुछ मांगे के खाए भी नहीं, थारे महंगाई सुनावत है। बीड़ी पिए हमार दिमाग शांत होता है, तोर फरमाइश सुन के हमार बीपी हाई लो होए लगत है। हमरे ना लो कर आवत है, जाना कि नहीं? बड़ा अब बीपी तोहार हाई होबे करे, चली जा मायके ना, यही रहिन जाबा। बतावत है, खाए बिना मार जाला था, और अपना बीड़ी पीबे, सुरती खावा, गुटखा खावा, ओके बिना नाई। 10 रुपये बिना इनका फुल्की मांगत, इनका खा होई जावे, बीपी हाई। नाही, खट के आवत जब देखा तब तोहे 10 रुपये, फुल्की लियावा, कतौ चाउमीन लियावा, कतौ गोलगप्पा खाई। मार खियाइन देता, खियौते कैसे ना रही। 20 हाथ के मुँह बाहर आगू गोलगप्पा खाई। खावे क्या? जात है मायके, रही रहा अपन करा खा। रुका, रुका, जा जिन, वहाँ दिन गोलगप्पा ना पूरा ठेलवे लिहे आवत है। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। फिर है भरियावा मारते इतना बड़ा बड़ा। खाए बट अलिया कम पसरा ज्यादा खाए। मैं सोचे रहे ले आओ मरते जूस बनवाओ तो भात बनवाओ। अगर बवासीर भइल है तो बंद हो गया। का बताई, आजकल का जौन मेहरारू हम भइल है ना, उन्हें खाली इतने इतने गोलगप्पा चाहे, ना वही 20 आटे गट से ले लेंगे। चल, मुझे आई ना, कतो सुनत हो तो वहाँ के कहे, बस साफ है ना, तय कर दिया।